लीप लिहा मारे। क्यों रे? लीप लिहा मारे। अब हम का भोई में तो गर्मी में पीछे हमार कटिया उटिया लाइट। भाग गया, भाग गया सारे। भाग, भाग गया। का सारे कहाँ भागा? हाजी बतावा, भागा तो आहा तू, उ खटिया के पैसवा का दी, एक दी हमरे खटिया तो वही का? तोरे खटिया के लगी है, हमका दौड़ाए रहन, ऐसे कान निका गोल गोल घूमत रहन, ओकरे बाद हम भागे। चढ़ बैठा भैंसा हस मारे, सीना हमारे ऐसे परपराई गया। कहाँ का यार? चला दिखाई, चला, चला, आवा। बतावा, देखी आवा। कहाँ हुआ? चला दिखाओ। कहाँ है, दिखाओ। अरे यार भैया, हियाँ गोल गोल ऐसे घूमत रहन, खूब गर्दा उड़त रही, उही डर के मारे हम भागे। अरे ससुर, उ तो बौरा राटे, उ ऐसे उड़बई करता, तू गया यही के मारा चढ़ बैठे, हमार सीना ससुर परपराई गवा। क्यों रे? ये अल्लाह ही सही है, हमार गदेलन कहाँ सोई है? तीरा बीती सारे काट के मारे तू लीप के भाग यहाँ से, भाग यहाँ से, भाग यहाँ से, भाग कहाँ से? भाग, भाग गया है रे भाई, मारे सारे। तू सब मिला हियाँ बैठा है, तू हमका फटे फट, फटे फट पेल डाए। के पेलिस बे? वो सोमनथवा। काहे बरे? पता नहीं काहे पेले। चल तो देख तो बताइए, चल, चल। चल तो कहूँगा बे, चल। का हो, एका काहे मारे है यार? कहा था मार पेल डाइन कंटा पे कंटा। काहे न फटे फट पेल डाई यार? तू आया है बड़का निपोरी बतावत हा। देखत हा एक कैठी खटिया मारे निपोर डाइन। आखिर ई बतावा रात में हमार कैसे काम होई यार? राती में काम? तत है, काम तो तोर भुइयां में होई जाई। अरे ससुर, उहे सोवई बरे हम कहत ही काम ससुर। अरे रात बिरात सारे कीरा बीछी देखत हा, बरसात के समय आइ गया है, हमार नान नान लड़िका कहाँ सोइहैं, हम ओका कहत ही। अ तोहका ससुर हरा खुराफात सुझाता, खड़ा रहत बताई सारे, खड़ा रहत बता। खुराफात। क्यों रे? कौन मारेस बे? कितना बड़ा गुंडा होइ गया, तोका मार देस बे। अरे मुखिया जी, कहा था कौन ना मारेस, ओई सोमनथवा मारेस, मार कंटा पे, कंटा पे, इनका पेलिस हम सब गए, काहे, काहे मारे तो हम तोका पेलिस। अच्छा, सोमनथवा मारेस का बे? चला तब बेटवा, मगर पहले हाथ गोड़ मीन जा, गोड़ तगड़ा उड़ाई जा, हाथ मजबूताई जा, चली। चला लेटा फिर तो तोहार हम गोड़ हाथ मीन they कायदे। चलो, मींजो। ये आला हाथवा के मींज यार। अरे, ये कंधवा पकड़ दे, सार पगले। दोनों सारे काम काज कर रहा हो, चल बताओ, चोर को के मारे, बताओ, चल। तो चला ना, चल, चल, चला। चल। चला। या, मुखिया जी मारे, बहुत मारे, लाता ही लात मारे, घूंसा ही घूंसा मारे, इनका कंटा पे कंटा मारे यार। कब कहे मारे बे? अरे यार मुखिया जी, लाते घूंसा नहीं मारे, मात्र एक कंटाप मारे है बस। अउ उहो काहे बारे मारे? हमार खटिया, एक्कै ठी खटिया, ओका देखा लई जाइले हन, ओका मारे तोड़ के बहा देन। आखिर हमार लड़िका के देला रात में कहाँ सोइहैं, कीड़ा बीछी काट लें, ओके के जिम्मेदार होई? आपे बतावें। तब बे, सारे लड़का के देल हमरे यहाँ भेज दे। अरे यार मुखिया जी, तू कैसे भा है यार? होश में बात करे नहीं भाई, तोहका चापब ना तो सही होइ जाबे। कब ते चेहरा देखा था हमार? ते मार पहले इनका थाना अदालत हम सब देखा, मार दो इनका सब। अरे राम, अरे राम, अरे बाप रे, मार डाले भैया, तोहार मुखिया जी बताए यार, नहीं मार दे, अपने तोहका कैसे दे यार, हमका बचावा, नहीं मार दे। ए लौंडे, रहत बे। भैया, ए रहत लौंडी, रहत। देखा तो है यार। खड़ा रहो, ए! यार, रुक जा भाई, राहत। ए, राहत लौंडे, राहत दे। अरे यार, राहत दे। देखा तो है। अरे यार, मुखिया जी, तोहरे राज में इतना बड़ा अत्याचार यार, हमरे खटिया तोरे ने यार, हमही मारो खाए, तुहिन कहा था मारा, यही चाल पे तू जीतबे। अरे चुप रहो, गलती होइ गई यार, निकल गया मुंह से यार, हमका सोचा नहीं का सारे मार दिया, निकल गया मुंह से गलती से हमरे। हुलकार दिया, मारे पीट के तो बहाई देहन यार। अरे हम नहीं जान रहे कि सब तुका मार दिए। चला गलती होइ गई, जौन तोहार खटिया टूट गया, ओका बनवाइ देत ही। ठीक। चला ठीक है, हाँ। लेकिन भाई इस तरह गलती अब करा जी। हाँ, ठीक है, अपना गलती होइ गई अब। हाँ, ठीक है, चला। चला अपन खटिया दिखावा, अच्छा। हाँ, चला देखा, हमार खटिया तोरेन मारव खाई। इस तरह अत्याचार। देखा, देखा यार, देखा तो हमारे लीप के बहाई दे यार, बतावा हमार लड़किया के देल कहाँ सोइहैं यार। आ तू का उल्टा कहा तो हम इनका मरबो करा। चला गलती होइ गई यार। अच्छा ठीक है, तहार दोनों पाँव जा रहा जोड़वा देता है। हाँ, एक जोड़वावा। हाँ, जा तहाँ लेके। हाँ। ए बलौंडे, हियाँ। का यार? इनके पावा तोड़ डाया है, एका लई जाके ओका बनवाया बा का मिस्त्री किहाँ। कहाँ बनवाई? मिस्त्री किहाँ यार, जहाँ वेल्डिंग होत है। तो दुइये पावा तो टूट है, तू तो ये सोई सके जिसे लंबा लंबा सोते नहीं जाए, जैसे ढाल ऊँच तकियन लगावे पड़ी। का हो, ठीक है? कैसे कहा था? अरे यार, एक ढाल आप ऊँचा तकियन लगावे पड़ी, सोवन आराम से, का में जुड़वाई अब? अरे यार, का ई बुचोदी हुआ, का कहा थी ऐसे सड़क पे सो, गोड़ हाथ ऊपर हो जाई, कौने हिसाब से तू यार बतावत है का यार तू? खाए पिए रहब तोहार भला भाई सब गिर जाई, बिना झाड़न के झाड़े लाग जाई। चला ठीक है, जुड़वाई दे, लेकिन चापो हम एक दई। अरे अब हो ये सुन लौंडे, मार रहे हैं इनका आराम से होई। अब तो लेहे ना, हाँ। ले जाके बनवा दे, सारे SC ST लगवाई दी, पासी आई। चला ठीक है। जा। ठीक है, हम जुड़वाई देब। और नहीं तो जानता है, अब की तो कौनो तीरा वो हो गया, लग जा जल्दी बनवाओ। बस ए, आवा, आवा, हियाँ आवा, देखा खटिया तोहार जुड़ाई दी ना। बन। अच्छा, बनवाया का? हाँ, बनी गए। खूब बढ़िया बनाए हैं। हाँ, बढ़िया बने, जाई हम सब। अरे, काहे रुक जा, पहले चेक ओक कैली, देखी सही बनी है कि नहीं। हाँ, ले आए के वैसे जोड़ के धई दे हुआ, कह दिया बन गए। चेक करा ना। पहले बैठी वैठी देखी तब। एक ही बैठा है की? हाँ, देखा था। अरे बाप रे, मार डायल भैया, कमर ओमर खड़ा रहा था रे। फिर भाई मेरा चमड़ा ही था रे।